वह जब हम्मे बतइबे नाई किही हैं, तब हम काहे जाई उनके बर्थडे मा, हैं? कम से कम जेठान रही, बड़ी बड़कवा रही, तो एक जबान तो मुँह खोले के चाही, लेकिन मुँह नाई खोली हैं। तब नाई मुँह खोली हैं, तो हम नाई उनके बर्थडे मा जाएबै। उनके घमंड है तो सबके घमंड है, ई नाई है कि हमरे घमंड नाई है। रहिया मा मिली रही, लेकिन यक्को जबान नाई कही है कि ये दखिनैया हमरे आज जन्मदिन पे बर्थडे मनाए जाई तो नाई है चली आए, नाई कहिन है। दखिनाही जीजी, जइबू नाई का हो? बड़की जीजी नाई बताइन है तुहैं, आज बड़की जीजी का जन्मदिन है, तो कहिन है कि चली जाए दखिनाही का बताई दिहो, और सथवा मा लियाई लायो, तो हमहीं भुलाई गयन है। देखो ललिका, तुहसे कहिन है बड़की जीजी, तो तू चली जाओ उनके बर्थडे मा। हमसे यक्को जबान, यक्को जबान, यक्को लफ्ज नाई कहिन है कि दखिनाही तुहू का चलै है हमरे बर्थडे मा। हम नाई जाबै, ठीक है? और ना बलाइब अपने कामे मा वन्है। मने शुभ साइत के रहा, कहूँ रोजे बर्थडे परत है, लेकिन जबान नाई खोलिन ही। जाओ तू चली जाओ, ऐसे कह दियो कि दखिनाही ऐसे कहिन है और दखिनाही ना आई है। बड़की जीजी से तू एतना दुश्मनी कइ लिहू है, हैं? एतना दुश्मनी कइ लिहू है? अरे दादा, यह दुनिया दुश्मनी कइ लिहू है और सुबेरवा एक होइ जाबो। जानित हम तोहरे पचन के, हम केतना तोहरे दुश्मन बन के रहा थी, केतना हित बन के रहा थी। तो ठीक है, जाइत हन हम जीजी से कह देबै, या जीजी, दखिनाही जीजी कहत ही कि हमसे नाई बताइन है बड़की जीजी, हम उनके मोहारा पे ना आइबे। तोहरे ही पचन बतावा जा भैया, हैं? बतावो, तोहरे ही पचन बताए दियो। साल भर में एक मरतबा परत है, इहो नाई कि रोजे बर्थडे मनाई जात है। का दे देती हमें? जाइत उनके घरे, काम करित, जवन कुछ सजावे बजावे के रहा, जवन सजाए देइत, अपन उनके बढ़िया से जन्मदिन मुबारक बधाई दे दीत। एक ठो छोट मोट गिफ्ट ले लीत, तो गिफ्टिया के तो काम लागत है, गिफ्टिया खरीदे में पैसा नाई लागत है, लेकिन मुँह नाई खोलिन है मोटका जीजी। बड़ी घमंडई हई, बड़ी घमंडई हई। अरे दखिनाही, तू जइबू नाई मोटका के जन्मदिन पर? मोटका कहिन है जाओ दखिनाही के लियाई लावो, यही लागे, यही हाथे गोड़े, ऐसे जैसे हियो वैसे ही घर मा माखी चली चलो, नहीं तो मोटका कहिन है कि हमसे बुरा केहू नाई होई। ठीक है, तो जैसे ही वैसे निकर के चलो, बलाइन है, यही लागे चलो। रामो राम बताई थन बड़े जने, घरा में बहुत काम परा है, अभी अपने परिवारवन खाती खाना नहीं बनाएन है, तो कम से कम दुई कवर भात बनाई देई, दुई ठू आलू काट के तरकारी बनाई देई, तब ओकरे बाद में आई थन बड़े जने। हमसे कहत है आवे खातिर 7:30 बजे घरा में देखाई पर जायो, नहीं तो फिर देखियो तुहसे मोटका से बहुत भारी दुश्मनी होई, एतना सोच ना आए पैबू। ठीक है, हम एतना कहि के जाइत हन और तू जल्दी खाना बनाई के जल्दी हमरे घर मा नजर आई जाओ। अरे बाप, अब तो बड़ी भारी मुसीबत परा, जाहे के परी लागत है। नाई जाबे तो गुस्साए जइहैं मोटका जीजी। जाई चली जाई, नाई ज्यादा देर रहबे, आधा एक घंटा रहबे, चली आईबे। का हो भाई बनवारी, अबहीं देखानी नाई वही दूनो जन, का करत हैं? हैं? कुछु करत हैं घरा? हे मोटका, हमरे बाती पे बुरा ना मान्यो। एक जन जात हैं खाना बनाए, एक जन जात हैं ओपरी पाथे। कहेन है कि ओपरी पाथ ले आइत हन, ओकरे बाद तुरंतै घर मा पहुँचित हन, देरी नाई करब। तब अबहीं कुछ देर इंतजारी कै लियो, अभी टाइम नाई भवा है मोटका, ओकरे बाद में तब केक काटो, ठीक है? जैसन तोहार इच्छा प्रभु, वैसने करब। का करबे करी, जब अबहीं मैं पचन देखइबे नाई किहिन है, कल्हिये परों से बताइत हन कि फलाना दिना का हमार बर्थडे है, बर्थडे है, लेकिन वही पचन के ध्याने नाई रहत है कि कौनो बाती पर ध्यान रहे। अब आज बताओ, एतना टाइम होइगा, लेकिन वही पचन अभी देखाने नाई है कि देखाए जाए। गोड़ लागी तहन बड़की जीजी, मोटका जीजी गोड़ लागी तहने। खुश रहो दखिनाही बहिनी, खुश रहो। बहुत जल्दी देखाई गई है। का करत रहे हो है अभी तक तोहरे पचन घरा? हैं? का करत रहे हो? मने बतावो, आज 4 दिन होइगा तोहरे पचन का बताए रहन, लेकिन तोहरे पचन हमार जैसे कौनो काम रहत है, तैसे तोहरे पचन धोखा दे दियत हो हमें। ई नाई कहबो कि धोखा ना देई। गोड़ धरी थन बड़की जीजी, हैप्पी बर्थडे। खुश रहा ललका बहिनी, खुश रहा। और बतावा, आई गईलू बड़ा जल्दी, हाँ? तोहसे तो कहत रहेन, लेकिन तोहरे हमार बात सुनत नाई हो बाऊ। तोहरे पचन के घर में जहिया काम परी, वह दिन हमहू ऐसे अनठान ठान के अपने घर में सूत जाबे। कह देबा हमरो तबीयत खराब है, ठीक है? लाओ बनवारी, चक्कुया देखो कहाँ है, लावो देव काटी, नहीं तो टइमिया से ज्यादा होइ जाई, तो नाई ठीक परी। देखो घरा मा वहीं रखा है टड़िया पे, निकाल लावो चक्कुया। Happy birthday to you, happy birthday to you बड़की जीजी, हैप्पी बर्थडे टू you बड़की जीजी, हैप्पी बर्थडे टू you. आओ भाई आओ, तोहरे पचन आ गए, आओ यार, केक खाओ, ओकरे बाद में थोड़े के डांस वांस होइ जाए, ओकरे बाद में तो फिर खाना ना खाए के अपने अपने घरे सभे पचन जाए। आओ यार।